कमाए कमाए लायक धरेन, तू खायो है, तब तोहरे बगलेन से बात ही निकसत है। सुख से यही पेटवा खायन नाई है, रुपया बचावे खरती, तब रुपया बचा है बच्चा, वैसे रुपया नाई बचा है, बड़ा जतन करे के परा है। लेकिन तुहें काव है, कई के मरे बैलवे, बैठे खाए तुरंग, तो तू तुरंग हो, तुरंग। सखी सैया तो खूब ही कमात हैं, सखी सैया तो खूब ही कमात हैं, महंगाई डाइन खाए जात है। सखी सैया तो, हाँ, सखी सैया तो खूब ही कमात हैं, महंगाई डाइन खाए जात है। कैसे हो जीजी, बड़ा गौनई ओनई गाए डारत हियो, लागत है कामे वामे से बड़े फुर्सते में हयो आज। नाही हो झिनका, हम्मे कहाँ कामे से फुर्सत है, उ बरकटहिया गई अपने नैहरे, हम्मे कहाँ कामे से फुर्सत मिले। नीक किहू हो दीदी, जौन ओका बरकटहिया के पठाई दिहू नैहरे। अब 4 महीना ओका लइके ना आयो, कम से कम राशन तो बचे 4 महीना के। सही कहियो हो झिनका, अतना महंगाई होइ गए है कि मना कहत है कि पेटवा मइहाँ ईंटा पाथर धइ लेई, भुखिया न लागे। हाँ दीदी, सही कहियो, न भुखिया लागे, न खर्चे हुए, कुल बचते बचत रहे। तुसे काव बताई झिनका, ई जब से लॉकडाउन लाग, तब से सब चीजिए के भाव ई आसमान छुई लिहिस। हाँ दीदी, सही कहियो, ये महंगाई कहिया आग लागे बज्जर परे। अब यही रिफाइंड तेलवे के देख लियो, 15 लीटर तेल के 2500 रुपया होइ गए है। हाँ झिनका, अई गैसवे के देख लियो, 1000 रुपया के कीमत है, और 2-3 महीना में यहाँ ई सुनाई पड़त है कि 1500 रुपया होइ जाए। और ई बात सही है झिनका, जाने रहो। हाँ दीदी, ई जौन रसिया और यूक्रेन के युद्ध होत है, यही के नाते कुल के भाव बढ़त जात है। अरे मोटका, जौन 1000 रुपया वही दिना वही टड़वा धरे रहेन, उ देखात नाई भे, कहाँ गए उ रुपयवा? खर्च होइ गए उ रुपयवा यही घरा मा। अरे राम हो, 2 दिन मा 1000 रुपया तू फूंकी डारियो, कहाँ खर्च किहू रुपयवा बताओ? हे, ज्यादा चटक्यो ना, अतना बड़ा परिवार है तो रुपया ना लागे? जवन तोहरे माई दादा है, उनके जीभी स्वाद नाई मिलत है, वहू में खर्चा लागत है, मेर मेर के बनावे के परत है उन्हें सबका खातिर। कैसे हम जिंदगी बिताई, महंगाई हमें खाए जात है। कैसे हम जिंदगी बिताई, महंगाई हमें खाए जात है। 1 रुपया ससुर जी से मांग्यो, आलू गोभी भाटा ले आयो, टमाटर पे बड़ा महंगाई, महंगाई हमें खाए जात है। कैसे हम जिंदगी बिताई, महंगाई हमें खाए जात है। 1 रुपया सैया जी से मांग्यो, 1 रुपया सैया जी से मांग्यो, चाउर आटा दाल मंगायो, बाटला पे बड़ा महंगाई, महंगाई हमें खाए जात है। कैसे हम जिंदगी बिताई, महंगाई हमें खाए जात है। अरे मोटका, जो तू रुपयवा यही मेर गर्द करबू, तो तुहें हम्मे लइ जाके तोहरे नैहरे छोड़ि आवे के परी। हाँ, तो लइ चलो, छोड़ि आओ अपने स्कूटरवा से हम्मे हमरे नैहरे। काहे से हम्मे बैठाए के साइकिल तो तू चलाए ना पइबो, तो हम्मे अपने स्कूटरवा से लइ चलो, छोड़ि आओ। मल्लाह मल्लाह हयो तू सीखियस, तो काहे खातिर साइकिल चलाए पइबो? कमाए कमाए लायक धरेन, तू खायो है, तब तोहरे बगलेन से बात ही निकसत है। सुख से यही पेटवा खायन नाई है, रुपया बचावे खरती, तब रुपया बचा है बच्चा, वैसे रुपया नाई बचा है, बड़ा जतन करे के परा है। लेकिन तुहें काव है, कई के मरे बैलवे, बैठे खाए तुरंग, तो तू तुरंग हो, तुरंग। अरे हे, हमें तुरंग उरंग ना बनायो, नहीं तो अब्बा चढ़ के हुमुक दिया, तहार नसिया उसिया सब ढिलाई जाए। अरे, ये घरा मइहाँ कहाँ हम अकेले खाइत है, जौन तोहरे माई हिन, वहू थरिया थरिया दनकावत हिन। अच्छा, अभी यहर वहर के बात छोड़ो, रुपया पैसा बचावे के, वका कौनी मेर करे के, वो पहर बात करो। हे भैया, अगर रुपया बचावे के हुए, तो पेटे मइहाँ ईंटा पाथर भर लिए, काहे से वस रुपया ना बच पाए। अरे झिनका, रुपया बचावे के बहुत तरीका है। वही कुकरे में दाल चुरत रहे, वही में दुइ ठो आलू छोड़ दिए, उहो चुरी जाए साथे में, निकोल के सब्जी बनाए लिए, फिर वही कुकरे में भात ही चुराई लिए, तेल एकदम नापी नापी डारे। अरे बड़ा रुपया बचाए मिलत है यह मेर। हमार माई बहुत रुपया बचाए हिन, तब आज इतना बड़ा हा हा होत घर बना है, जानियो। जानेन भैया जानेन, उन्हीं फलाने के फूफा निहायत बात करत हो तू। अरे झिनका, रुपया जब बचावे के हुअत है, तो तन पेट कुल काटे के परत है, तब फलानेन के फूफा नाई, सबके फूफा बने के परत है, समझियो?